जैसे घर मा दुइ भाई हैं ना, और दूनों भाई पैसा कमात हैं, तो जाहिर सी बात है, एक भाई ज्यादा कमाई, एक भाई कम कमाए पाई। तो जैसे जे ज्यादा कमाए लाग ना, तो उनका चार मनई सिखावे लगे हैं, और जे कम कमात हैं, उन्हों का गाँव के दुइ चार मनई सिखावे लगे हैं। जैसे जे ज्यादा पैसा कमात हैं, गाँव का कोई मिला, "पैसा तो अच्छा कमात हो, लेकिन अब अपन घर कुरिया देखो, ठीक है? भाई भौजाई केउ खोत नाहीं है, अपने हिसाब से काम करो।" यतना कहि के वे चला जाए, इनके मन मा टेंशन पैदा हो जाए। बात तो सही कहत हैं काका, कुछ आपन करे के परी अब। फिर वहार छोट भाई जौन कम कमात है, वो का मिली है, उहो के चढ़ाए दें। भैया देखो, ऐसा है कि बड़का भैया तोहार कुछ ज्यादा पैसा कमाए लागे, और सार होइ गए घमंडी। वो बियाह शादी अपने लड़कन के जल्दी जल्दी निपकाए के ली बाँट, और तू हो जाबो कुत्ता घती घूमबो गल्ली गल्ली। तो एक काम करो, अब आपन आगमन देखो। यतना कहि के उहू चला जइहैं। छोटे भाई के दिल मा गलत विचार पैदा हुए लगी, सही बात है भैया, हमार कुल कमाए कमाए धरे लेत हैं और हमहीं भीख मंगबे। फिर आए के दूनों जने राती के अपने अपने मेहरारू से बतुइहैं। यार जे कम कमात हुए अपने मेहरारू से कहिहैं, "ए, भैया कुल अलगियाए लेत हैं, अब हम गरीब के गरीबे रह जाब, अब हमें आपन कुछ देखे परी।" तो उनके मेहरारू कहिहैं, "हाँ, सही कहत हो, हम तुहसे 4 दिन पहिले न कहबे रहे, लेकिन तू हमार कहाँ कहाँ सुनत बाटो। तार भैया सब अलगियाए लेत हैं, लाख 2 लाख जमा करे हैं, और तू का काम मिली, बाटे बाद में बहाई दे ऐसे, भीख मांगे कुकुरन घती, तोहरे दुइ ठो लड़कियाँ हैं, ये यहर भरे रही हैं और वहर उनके मेहरारू सिखा रहे हैं, हाँ, बाँट लियो, घर कुरिया अलगे बलवाए ली जाए, घर मा रोज खइहैं सोवत है।"